अब भैया दोबारा ना कहो, सिखाओ खाओ, मारो हालत खराब कइ दिहो। अरे मामी, आनंद आइ गए बिल्कुल। तोहे नाहीं पता रहता कि कई बजे था, सबके मर्दे के 4-5 बजे छुट्टी होत है, तो आज 6-7 बजे नाहीं हुआ था। जल्दी जल्दी लगाओ, हमें काम में जाए के है। कौने काम में जाए के है? अब यह बताओ परी, रोज कहाँ जात रहेन, जहाँ काम करे जात रहेन, तहाँ जाइत है। रहे दो, तू हियाँ ना कमाओ अमाओ। अब चला जाओ परदेस, हियाँ कमाने उज्जर की हो, हमारे शौक सिंगार नहीं तू पूर कर पउते हो। अरे बालो, और तुसे हम भर पाए। रहे दो, हमहू नाहीं परी है, मरे दो भैंस गोरू। अरे राम हो, अरे दादा, हे प्रभु, कहाँ है लड़कौ, नाहीं देखात। ओ गदरे, अरे भैया निकर पड़ते हो तनी घरा में से बहिरवा। हे राम हो। एक तो सुबेरे सुबेरे मेहरारू दिमाग खराब कर दिहिसी, और पता नहीं कहाँ कुल सामान वामान धइ दिए थी कि हाली हेरे नहीं मिलत है एक्को। बिना खाएन पिए आज कामे जाए परी। या हियाँ धरे ही। अब इन्हें का होइगा, चली देखी तो। का हुआ पप्पा? अरे बच्चा, कहत रहन कि कुछ रुपया दे देते हो, दवाई खतम होइ गा रहा, लावे के रहा भैया। अब पैसा कहाँ दे दी पप्पा, एक तो देर होत है कामे पे जाए। तब तू ही लिहा आयो भैया, बाहर लौटत हो। हियाँ कहूँ दवाई तहार मिलते ही नहीं है, गोंडा बलरामपुर के अलावा। अब काम देखी कि दवाई लावे जाई। तब भैया मरी ऐसे? अब मरो ना, पैसा कहूँ मिली तब दवाई ले अइबे। और एक बात बताओ। हाँ। तमैना सुनत रहन कि तोर मेहरुआ कुछ कच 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 सुबेरे सुबेरे तो ऊ खोपड़ी खराब कर देती बप्पा। तब भैया मूड़े पे चढ़ाई लिहो तो बताओ हम का करी? मूड़े पे नाहीं चढ़ाई लिहन बप्पा, अब लागत है कि कुछ करे के परी। तो जाओ बच्चा, खाए वाए कुछ? तो अब काव खाबे पीबे, कुछ ना खा पिए बप्पा, हम जाइत है कामे पर। हाँ। ठीक है, तब जाओ। हाँ, ठीक है ना, मैं देर होत है कामे पे जाए। अरे राम। बताओ, अबहीं तक नहीं दिखाई पड़े ये। अब्बे 12 बजे आई है, बस 2 बजे जैसे भैया छुट्टी दियो, खाना खाए जाइत है। मजूरी कहो 1 रुपया कम कर लो भैया। नाही भैया, गुजारा ना होई इतने मा। हाँ, आज तो बताई थे न। हाँ भैया। आइ गयो भैया। हाँ। कई बजे थे, टाइमिया देखो पहले। अरे भैया, थोड़ा घर के काम में बाझ गया ना। अच्छा चलो, वो सब छोड़ो, एक काम करो, तू यहाँ मेढ़िया ऐसे बांधो, ऐसे चौतरफा ना। हाँ। और ट्रैक्टरवा बलाई थे, खेतवा जोते हिम गोभिया बैठी। हाँ। हाँ तो ठीक है, का बांधो, हम जाइत है। ठीक है भैया, जाओ। अरे बाप, इतनी गर्मी है दादा रे दादा, 2 घंटा होइगा, वहीं पनियो लइके नाहीं देखाई पड़े कि पानी लाओ ले जाई दे आई। अब बताए गया है कि वह हुआँ तक मेढ़ बांध दियो। हाँ। जैसे रुपया पैसे के नाव लियो, तैसे रिसियाई का मुँह फुलाई चला जात हन। खाए चाहे ना खाए, हमें का करे खाए, रहाई दियो। अरे राम हो, आय, ई दुल्हनिया का बड़बड़ात ही झूठ है। ओ बच्चा, दुल्हन, अरे तनी हियाँ चलियो तू। का हुआ? बच्चा, काव बड़बड़ात रह्यो? का करी ना बड़बड़ाई तब? बियाह गवन कइके करम फाड़ा है उनसे। काहे कोसत हियो? अब जौन नसीब में रहा, जौन पायो, लड़का में हमरे कवन कमी है भाई, तू हरदम ओका डांटे फटकारे रहत हियो। कवन कमी है? मैं कहता घर भाई जहर दई दी। अच्छा, रिस उस छोड़ो, हम्मे एक लोटा पानी दे देती हूँ। हुकुम तो यही में लगावत हो कि जान पड़ता है, मानो खर्चा हमार तो ही कुल थामे है। जाओ, जाओ बच्चा, बनाओ नाओ कुछ, भूख लागत है, और रिस उस टांग दो खूंटी पे जाए के, ठीक है? जिंदगी ऐसा नाई कटी, बहुत बड़ी ही जिंदगी। बहुत टेढ़ मेहरारू ही भैया, कवन मेर के लड़का का झेलत हुई तो वही जाने। गोभी बैठाई नी, पेड़वा छोड़ छोड़ देखो, इतना दूर दूर पकई दीनी ये। हे भैया, उठो, तहार हिसाब कइ दी तो। हाँ। कई दिन काम करो तू? 3 दिन भैया। हाँ, तो तहार 5 तिया 1500 रुपया भवा। या लियो, पकड़ो अपन 1000। तो भैया, 1500 भा तो और दियो ना। अरे, तोहरे ससुराल का जब पूरा हिसबवा फाइनल कर दिया, तो तोहरे काल से काम में दिखाई पड़बो। तो पैसवा दिहा रहबो, तब तो काम में पइबे। हमें पैसा रोके के ना है, एक काम करो, काल आओ, काम करो, पूरा हिसाब कर दिया, अपन लेकर जाओ। ठीक है भैया, ठीक। अरे दादा, जहाँ पर मुड़वा फाटि जाई। सबके मर्द के छुट्टी होइ जात है 4-5 बजे तक, अब इनके छुट्टी 6-7 बजे नाहीं होत है। आ जावा तब करनिया बनाइत है इनके। का भौजी, अकेले बड़बड़ात हो? का करी भैया, तुहूँ आई गयो तो हमारा ऐसा मूड खराब है। अरे उठो, दुइ चार बात होए और का, बैठो। का बतवाबो, बताओ का? अरे बैठो। का बतवाबो, बताओ, हमारा मूड बहुत खराब है। अरे भौजी, तू भैया गुस्सा हमरे ऊपर काहे उतारत हो? का कही ना उतारी तब? भैया तो है, एको काम नीक नाहीं करते हैं। अरे तब भैया के मारो बोली, अब तोरे इतना नीक भौजाई के है गाँव भरे पूरे? अरे रहइ दो, पॉलिसी ना लगाओ, हम जानित है। अरे भौजी, हम पॉलिसी ना फेरित है, सुंदर ही तो सुंदर कहित है। अगर तू हमार मेहरारू होतिउ ना, तो हम तुहें रानी बनाए के राखित। अरे हैया कटऊ, वो तोहार भैया रानी बनाए के राखे हैं, तू ही बाकी रहो रानी बनावे लायक। चला जाओ, नहीं मोछिया उखाड़ लेब तोहार हम। 2 मिनट बोलले नहीं, तैसे चल दिहिन दहिजरी पूते कुल परेशान करे खातिर। अरे बाप रे बाप, बहुत थका लाग गा। आई गयो, आइत है तोहार आरती उतारे। तोहे नाहीं पता होता कि कई बजे था, सबके मर्दे का 4-5 बजे छुट्टी होत है, तोहार 6-7 बजे नाहीं होत है। देख भाई, दिमाग ना खराब कर, ठीक है? एक तो बिना खाए पिए सुबेरे चला गया ना, थका लाग है, कुछ बनाए हो तो दे दे, खाई ली। का खवाई दी तुहैं? आपन मांस खवाई दी, घर में का धरे हो? यह मना कहा था कि तो हम जहर खाई ली कि तो तोहका जहर दे दी। ना तू जहर खाई लियो, ना हम्मे दे दियो, तू परदेस चला जाओ। जात हो फोन पकड़ी किहो चाहे ना किहो ना कि पैसवा टाइम से दे दिया किहो। अरे राम हो। अरे काका, कहाँ चल दियो? बैठो 2 मिनट। अरे भैया, मैदान जात रहन तनिक भर। कहा? एक हफ्ता होइ गया भैया नाहीं देखाते, कहूँ गए हैं का? हाँ भैया, वह परदेस चला गए हैं। उनके मेहरारू भैया जीव जारे रहत रही दिन रात, ठीक है, उनके शौक सिंगार नाय पूर के मिलत रहा, तब चला गवा परदेस। तो भौजी अकेले रहतिन का? तब भैया हमरे दुइ चार लड़के हैं, जब एक्के लड़का है तब अकेले रहिहैं ना, जब वो परदेस चला गवा तब। अच्छा काका, भौजी खनवा लाइके देथिन कि मांग के खात हो? नाहीं भैया, मांग के खाइत है। अब का करी भैया, लड़का है नहीं कि ऊ डांटे डपटे रहे तनी भर, अपने मन के ही बाबू तो मांगे के परत है। अच्छा भौजी हइन कहाँ? घर में ही, और कहाँ रहिहैं हो? हम जाइत है, हाल चाल ले ली। अरे ससुरो जाओ, देखो नाहीं तो कहूँ दुई गारी दे दी, बस मनई बन जाबो। हरामी साले, जब तक लड़का रहा, जब तक भौजी के हाल चाल लिए नाहीं आवत रहे ये सब है। भौजी, सुने ना भैया का परदेस भेज दियो है। तब का करी भैया, यहाँ कमाए खवाए नहीं पउते हैं तब। अच्छा भौजी, आधी रात पचरहरा कौनो काम परी तो हमें बुलायो। हाँ ठीक है भैया, अबहीं तक तो नहीं आए भौजी क हाल चाल पूछे। नाहीं भैया चला गए परदेस तो कहन ला भौजी क हाल चाल ले ली। अच्छा ठीक है, तब बताइब। हाँ ठीक है भौजी। हाँ। के हुए कचुआए हैं? जिंदगी की राहों में। तो बुलेट भैया के फोन हो। हाँ भैया। नमस्ते मामी। हाँ, खुश रहो, खुश रहो। अरे और बताओ जेरा खलिया। अरे भैया सब ठीक है, अपना ही बताओ। बस ठीक ठाक है एकदम। तो ई बताओ, हाँ। मामा कहाँ है? अरे भाई भैया चला गया है परदेस। परदेस? हाँ। अरे तब तो ठीक है। अरे भैया हम फोन वोन नाहीं करी तो तुहू नाहीं करते वरते है। अरे मामी ऐसन बात ना है, बहुत बिजी चलित है ना, तो हम आज सोचन तनी टाइम निकाल के कहन लाओ मामी से अपने बात कइ ली। अरे नीक किहो भैया, तब चला उते घूम जाते हो। अरे आई मामी, बस आवे वाले हैं अगले महीनवा मा 5 तारीख के। हाँ। हाँ। तब हे भैया, तनी तू जल्दी चला उते हो। तब मामी तू ही बताओ कब आई? अरे तब कल्हिये चला आओ भैया। अरे मामी तू बुलाओ हम ना आई, अब कल्हिये हम पहुँचब घरे, आजिन पकड़ी थे टिरियन। हाँ तब आओ भैया, आओ भैया, तब तुमसे जीव के बात करी। अरे भगवान। पाए लागी नाना। अरे बुलेट। हाँ नाना। का हो अचानक चला आयो भैया? अरे बताए दिए के चाही। अरे नाना बतिया कुछ ऐसे पड़ा, का करी अब भागे के पड़ा। ई बताओ, सुना है कि मामा शहर चला गए? हाँ, हाँ भैया, तो सही सुने हो। मामा तोहरे शहर चला गए बाबू, देखो अब तो हमार तर तबीयत खराबे रहत है। हाँ। और बेचारा अकेले कमात रहा तो दवाई पानी में बड़ा रुपया खर्चा होइ जात रहा भैया। और तोहरे मामी जे नाई ही, हाँ, हाँ। वनहू कच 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 लगाए रहत रही तो कचाए गवा बेचारा तो भाग गवा परदेस। नाहीं, नाहीं, सही है नाना, लेकिन भैंसिया तो चिल्लात ही, एका कम से कम चलाए तो देते हो। हमार मना कहत है बाबू ना कि एका बेच दी, अब हमार पैरुख नाई लागत है कि हम उन्हें चलाई खवाई। अब एक जनी जे रहत ही, वे भैया देखो एकदम महारानी निहाई ताने सोवा करत ही। अरे तो एक और खनवा खवावत उन्हें पहाड़ गुजरत है। अरे नाना, अब वो नई नबेली तो उनसे ये सब करइबो? तब का करी भैया, मने जब भैंस गोरू राखे हैं तब वह ना चलइहें खवइहें तो के करी भैया? वही तो कब्बो ना करे हैं। तो भैया हमें लागत है कि वह रहि ना पइहें हमरे खियाँ। ठीक है नाना, हम चली तनी मामी से मिल ली, थोड़ा हाल चाल ले ली। हाँ जाओ, कह दो पानी उनी दे दिए, पी लियो भैया। अभी बताओ, एक आध दिन रुके के परी? हाँ हाँ, रुक जा भाई आज। जाओ जाओ तो पानी उनी पी लियो, तब आओ तो बतवावा जाए। ठीक है, ठीक है नाना। अब कह दो हमहू का एक लोटा पानी भेज। ठीक है, ठीक है, ठीक। अरे। नमस्ते मामी। अरे भैया, ता जल्दी आई क्यों? अरे मामी, अब काव सुपेला के ऊपर भूसा लिपत हो, जब तू ही बलाई तो जल्दी ना आइबे। अरे तो हमें का पता रहा कि ता जल्दी आई जाबो। अरे बलाई तो ना आई। अच्छा और बताओ, ठीक है तर तबीयत? बिल्कुल ठीक है, बस तू अपने जियरा क हलिया बताओ। हमरो जियरा क हलिया भैया बहुत नीक है। अच्छा। हाँ। तो यहीं खड़ा करबो कि अब चलबो नहीं तो अंदर? चलो, चलो घर में पानी वानी पी लियो। हाँ, चलो। चलो। बैठो, दाना पानी तो होइन गवा। हाँ मामी। हाँ। तो कुछ जियरा क हलिया बतौते हो। अरे भैया, जियरा क हलिया सब ठीक है, अपने बताओ। का ठीक है, हमें तो ठीक नाई लागत है। हमार ठीक है। ई बताओ, हाँ। बियाह हुआ नाई की हो? बियाह हुआ के तू बात छोड़ो, हाँ। आज तक कोनो लड़की नाई मिलिन हमें शादी करे लायक। अरे चलो ठीक है, यहाँ तो हम चाहत रहे। और हाँ, एक बात ही बताओ मामी। हाँ। ई रतिया कैसे कट जात है, मामा का भेज दियो शहर? अरे भैया, हमरे गाँव में चौराही बहुत ध्यान है। हाँ मामी। अब तोहर मामो नाई है। हाँ। तो सोचन हाँ, दो चार रोज रुक जाते हो। सुनो, अपन रहते तो दो चार रोज बतवावा बतवावा जात, हमरो थोड़ा जीवान होइ जात। बात तो सही। यह तो हम चाह रहन मामी। हाँ, तो अब दो चार रोज रुको। और ये बताओ, काव बनाए दी तुम्हें खत्ते चुनिया? हम बताई मामी? हाँ। हमें खत्ती बनाई दो दाल क दुल्हा। बस अरे दाल क दुल्हा का खाबो, पनीर वनीर कुछ बनाई दी। ठीक है, मटर पनीर बनाई लियो। हाँ, जाइत है, खर्चा वर्चा ले आइब, ना होई तो कहूँ से फिर। अरे खर्च के बात छोड़ो, हलो हमसे लियो पैसा। अरे भैया, तू से पैसा वैसा लिया, अब तू धरे रहो। लियो। नहीं, अब तू धरे रहो। मान लियो, ई खर्चा के लिए लाइन है, तू का देख हत्ती। अता ना? हाँ, और सुनो, नाना से बिल्कुल ना बतायो। हाँ। हाँ, नहीं जाना तो कितना खतरनाक है। हाँ। तोरे जीव का वैसे अरे बवाल किया भैया, रहा। नाना तो तोहार बहुत खतरनाक है, बिल्कुल ना बताए। और सुनो, नाना नहीं, मामो से तोहरे ना बताए। हाँ। हाँ, अरे भैया, तू बहुत नीक है। दो चार रोज नहीं, दो चार दस रोज रुक के तब जायो। बिल्कुल, हाँ। बिल्कुल। हाँ, तब जाई बजरिया सामान वामान ले आई। हाँ। तब बनावा खावा जाए, नीक नीक रात में बैठ के बतवावा जाए। नहीं, नहीं, सही कहा थी मामी। हाँ। ये क्या कहे? अच्छा, हाँ। हाँ, हेलो। और का हाल चाल है? तबीयत पानी ठीक है? अरे, हाल चाल का मारा गोली, 2 महीना होइगा गए, पैसवा काहे नहीं दिहो? अरे, अब दिन रात मेहनत करीत है, कमाइत है, लेकिन अब वही तनख्वाह मालिक नाई देनी, जैसे देहे तैसे पैसा लगाई देबे। हाँ, तो पैसा लगाए जाओ, तब बात किहो, रखो। मार भैया मार, पीछा वाले मार, दरवाजो के पीछा जौन खड़ा है, मार। आय, मामी आई गई बजरिया से। लाव चली मामी, देखी काव काव लाइन है। मामी आई गई बजरिया से। आई गन भैया, महंगाई में इतना आग लगा कि दो चार दस हजार ले जाओ, झोरा नाई भरत है। अरे तो मामी तू काहे पैसा टेंशन लियत हो? अरे तब का करी भैया, मामा तोहरे कमाई जनते हो कवन मेर है। अरे जानी तो बहुत बड़ा चुहिट है। हेलो, हेलो, ये गड्डी और पकड़ो। अरे अब दो पैसा वही देबो। अरे खर्चा देता, ई बताओ, तोहरे सबके अलावा और क्या है हमार? अरे भैया, और क्या है, हम ही तो तोहार हाँ। हाँ, तो ले रखो खर्चा, बात तो सही है। खर्चा चलाओ, जौन मर्जी हो तहाँ उड़ाओ, हमसे ही नहीं मतलब है। हाँ। हाँ, बस खाली खुश रहो तू। ठीक है भैया, तब तो हम खुश रहबे करबे। हाँ। हाँ, अब जाई थे तब, हाँ, जाई बनाई बनाई। ठीक, ठीक। ओ बच्चा दुल्हन, अरे तनी बहरे निकसतियो। पता नहीं काउ घरहिम धरा है, जब से नाती आइ गवा है, तब से इनके बात नाहीं खतम होत है। पता नहीं कौने जुग जमाना क बात करत ही। का हुआ? का चिल्लात हो? चिल्लाइत नाहीं है, हमार जीव घबरात है, हम जाइत है रोडे पे टहरे, घर द्वार देखेव। तब जाओ घूमो, तो हाय हाय क्यों लादे लिहा जात है? बच्चा, तू बहुत टेढ़ बोलत हो, हम देखो तुहसे कितना आराम से बोलित है। जब देखो तब इनका टेम्पर हाई न रहत है। तब का कही ना टेम्पर हाई रहे, तू बाप को कचुआ धई दिहो है। अरे भैया का बताई, जब से तू आओ तब से हम बहुत खुश रहित है। अच्छा। हाँ। ई बताओ मामी, ई नाना काउ चिल्लात रहे? अरे नाना वैसे आदत ही धस जात है, वजह हरदम चिल्लावा करत हैं। एक बात कही मामी, हाँ। तू रिसियावा ना करो, तोहरे चेहरा पर रिस अच्छा नाहीं लागे। का करी भैया, खून पिए रहत है हरदम मैं। तू बिल्कुल मुस्कुरावा करो हमेशा। हाँ, ठीक है, आओ, अच्छा, बैठा, बैठा जाए। हाँ। बैठो। मामी। हाँ भैया। दुइ तीन रोज तो होइन गा। हाँ। अब काव काव हमें खवाए दू, जैसे हमरे पर कुछ जादू होइ गवा कि हमें घरा जाए के जेरे नाहीं कहा। अरे भैया, काव खवाए जन, वहाँ दाल सब्जी खवाए दीत है, और काव खवाई थे तुहैं? नाहीं, नाहीं, घर से कुछ हटके खाई मिला है। बस अरे कुछ नाहीं, वहाँ जौन तोहे घरा बनत रहा, वहाँ हमहू बनाई दिहन। अब तुहैं नीक लाग गा हमारे हाथों, तो हम का करी? अच्छा मामी, एक बात पूछी? हाँ, बताओ भैया। जैसे मानो काल का हमार शादी ब्याह हो, हाँ। तो शादी ब्याह में काव काव होत है, हमें कुछ पता नाहीं। अरे काव काव होत है भैया, अब जौन जौन होत है तौन तो बाप महतारी बतइबे करिहैं, ब्याह जौन होत है, बर विदाई होत है। अरे मामी, तू दूसर चीज बतावत है। हमार दोस्तवा तो दूसर चीज बतावत रहा। का तोहार दोस्तवा बतावत रहा? अरे अब उ बतावत रहा कुछ अंदरूनी चीज। तब हे भैया, समय आवे दियो तो हम तुहैं बताई देबै। हे मामी, हमें बताओ ना, हमें सिखाई दियो। हाँ, तब रात में सिखाई देबै आज। रात में काहे सिखा दो, हमें यहाँ जो सिखाओ। तब वो दिन में सिखावे वाला बात ना होए ना। दिन में सिखावे वाला? हाँ, वो रात में सिखाई देबै। हाँ। लागत है मामी समझे लागे कुछ। ठीक है मामी। हाँ। तो हम जाई तो थोड़ा काम रहा। हाँ। ए मामी। का? हमें यही लागे सिखाई दो। अरे तो बौरहा भैया जो सिखावा जात है। ना, हमें यही लागे, अब बर्दाश्त नाहीं होत। हाँ, ना तो चल सिखाई दी। चलो। काका, ओ काका, काका कहूँ गए का, देखाते नाहीं बाटे। भौजी तो होइहैं। ए भौजी, अरे हई हो, घर में कुछ आवाज आवत बाटे, चली देखी पहले। अरे बाप रे, भौजी तो मारी नाक कटा दी दादा, भैया तो परदेस, आखिर घर में होए कौन? अरे बाप रे बाप। चली घरे, बहुत देर होइ गए, वैसे चोर चुहारी बहुत दौड़त हैं सारे। काका। का भई रे? अरे तू घर में कौन नाग पाल लियो है? ओहो, का भई, हमार नाती हुआ है। मारी तोहार सारा इज्जत माटी मिलाई दिहिस। अरे यार, हमें पहेली ना बुझाओ भैया, भवा का? तोहार जो पतोहिया रही ना, हाँ। और जो तोहार नतिया, ऐसन कर्म कांड करत हम काका देख लिया ना कि का तुमसे बताई हम। हरामी सारे, तोहार दिमाग खराब है, हमार नाती हुए, ठीक है, भाग सारे। अरे तुम्हें नीक बताया तो तुम्हें मिर्चा लागत है ना, जाओ देखो, हम ना जाए, हम जाए रास्ता। बिरजुआ बात सही कहत होई, उ देखिस होई कुछ तब्बे कहिस, हमें एकर पता लगावे के पड़ी। ओ बुलेटवा, बुलेटवा रे। हाँ नाना। एक बात बताओ ससुर, तुम्हें आज आए 16-17 दिन होइ गवा, तू घरे कब जाबो? अरे चला जाब दुइ तीन रोज मा। दुइ तीन रोज मा ही है? हाँ। दुइ तीन रोज मा नाहीं जाए क है का, जाने रहो। ई का है? तुम्हें आज का आज जाए क है। अरे दुइ रोज और रह ले नाना, तब जाबे। एक बात बताई, हमरे खिया हियाँ सोना सरफी नाहीं धरा है, जौन चाटत हो। अब तू चला जाओ, होइगा मेहमानबाजी। का अब लागत नाना, कुछ पता तो नाहीं लाग गा। ओ बच्चा, जहाँ तक के उड़त हो तू ना, हाँ। अपने जवनिया में हमहू उड़ के छोड़ दिहन, अब तू हमरे आगे गाना गावत हो। ई कुल का कहत हो नाना? हम बिल्कुल अब तोहर शकल नाहीं देखा चाहित, तो हिलागी आज के आज तू जाओ, दोबारा जिंदगी में हमरे खिया गोड़ ना धरो का बताई देत ना, तोहर टांग तूर देब हम। हरामी साले नहीं के। तो इतना रिसियात का हो, जाइत अपने घरे। हाँ तो जाओ, भाग जाओ, नहीं मारब अब बियड़ हो जाबो, बताई दीत है। हरामी साले नहीं के। अब बताओ हम लड़का कवन जवाब देबे भाई? कहो बच्चा, एक बात बताओ, जब से लड़का हमार परदेस गवा है, तो हर रंग रवैया हमरे कुछ पल्ले परत नाहीं। सुन लियो बूढ़ा, उल्टा सीधा हमसे बोलेउ ना, बहुत संभाल के बोला कियो हमसे अब। तू अइसन करो, हमरे लड़का के लगे फोन लगाई दो, हम दुई बात कइ ली ओसे। कवन बात उनसे करबो? अब बताओ, हम अपने लड़का से नाहीं बतवाए सकित है? नाहीं बतवाए सकत हो, लियो, लियो, बतवाए लियो। लियो। हेलो। हाँ, हाँ भइया, नमस्ते, नमस्ते। और गदरे का हाल है? हमार हाल चाल नाहीं ठीक है भइया, तोहार मेहरारू हमार खून पिए ली थी, ठीक है। अब तो जान जाओ कि नाक काट के धरे दिए थी एकदम भइया। गाँव के लड़कन के साथे घूमत ही मोटरसाइकिल पे, यहाँ पता नहीं कहाँ से एकरे रुपया आवत, हमरे कुछ पल्ले परत नाहीं। रोज नवा नवा किसिम किसिम के कपड़ा लइ लइ आवत ही भइया। हम तो कहित है तू आज का आज ट्रेन पकड़ लियो भइया, पैसा पाओ चाहे ना पाओ, पैसा में हम फूका तापा ना जाबे। अच्छा चलो ठीक है, दुइ रोज बाद आओ। आओ भइया आओ, ई हमरे बस का ना है, ई हम देख ना पाइब। हाँ ठीक, रख दो वही ओर से। गोड़ ना धरे बाग, हमार गोड़ ना धर। का भवा? का भवा? हाँ। जौन गुल खिलाई हुए हम नाई रहन, हाँ। वो सब हमें पता है। का गुल खिलान है? का गुल खिलाई हुए? हाँ। जे बुढ़िया दादी ही गाँव के, हाँ। वो सब बताइन हमें। हाँ। हाँ, और तो भाग हियाँ हमरे घर से भाग। तो तुरंत निकल घर से, भाग, जा भाग। अब आपन चेहरा हमें दिखाए ना।